जरे जाए बरते नाई बाटे, फूकत फूकत ही हम जीव लागी जात बा तब से। तनिका भर बरत है, फिर बुताई जात है। काव कही ले बहिनी, कुल चीजियन तो आफर परा रहत है। पहिले मट्टी के तेल मिलत रहा, तनिका दुई बूंद नाई दो, फट्टे से पकड़ लेत रहा कंडी लकड़ी। अब मट्टी के तेलवो सरकार बंद कइ दी ना, अब कैसे जराई? जब करखत है अपने आप बरत है, तब चाहो पकड़े। इन्हें हैजा कटौस कहे नहीं कि गैस भराई दियो। आज बिहान, आज बिहान करत करत आज 3 महीने के दिन वराई के गैस नाई भराइन। यही चूल्ही मारी बनाओ तो बर्तन माजत मा हाथ करिखा हुई जात बा हमार। आपे लोग बताई दो, झूठ कही थे? मार दोनों हाथ हमार करिखा हुई गिबे, देख लियो बर्तन माजत माजत। बड़के दादा के बेटवा के हमरे बियाह परा बाटे, बोलाए हिन बच्ची आयु 15 रोज के अगवे से। हाथ गोड़ हमारी मेर बा, हम ये हाथ गोड़ लइके जाब, केहू देखी तो काव कही। अब ये जान लो बहिनी, इतना हमार जीव जरत बा ना, ये मना कहत बा ले आई कुदारी और चुल्हिया चुल्हवा फोर फार के हम दी बराबर के। ना रहेगी बांस, ना बजेगी बांसुरी, ना चूल्ही रही, ना खा बनावे के परी। अहि रे मोर मैया, ई काव कहत हई हम? बकिर फुअर देब तो खबवा कैसे बनी? सबके सथवा तो हमहू भूखे रहे के परी। हाँ, वो बिना हमसे खाए हमरे एको कमवे नाई सूझत। चुल्हिया नाई फोरब, और कोनो व्यवस्था करी। जरे जाए भतवा कोरिया बरते नाई बा, कानी काहे। भतवा दलिया होइ जात, हल्दिया ना खाई लीत, तब रोटी सब्जी बाद में बनावा करीत। हाँ, हमारे भूख के लाग बाटे। लाओ घर के देखी तनिका पाकत बा कि नाई अबहिन। अबहिन तो पाकत टाइम लागी, लाओ सझवक जौन धरा बा तौन एक दाई खाई ली हल्दिया ना। जाई बहिनी हल्दिया ना ले आई खाई ली, अबहिन केहू बाय नहीं, गहन खेतन सब जने, जब तक अइहें तब तक खाए पी के हम बराबर होई जाब, तब तक यहाँ दाल भात होई हो जाई। जरे जा हमरे सुधिए नहीं रहा है, इतना नीक नीक खाना सजोस परसवा के धरे रहन, अब भुलाई जात रहन है। लाओ एक दाई धमक ली दोबारा तो दाल भात खाब फिर। बहिनी तोहरे सबसे बतावत हई कि ई बनाए नाई हम खबवा। बगलिया में हमरे न्योता रहा ना, तो इतना खाई लिए रहन। हम कहन ये परसौआ ले चली बिनैया खरती, तो रोपाए लाए रहन है। वो तो अबके धरे रहन, भुलाए जात रहन खाई ही के। लेकिन कहो याद परि गा, हल्दिया ना खाई ली, तब बतुआई फिर। काओ खाई पहिले, दलिया पी ली कि रोटिया खाई ली? हमार तो ये मन कहत बा लाओ पहिले रसगुल्लो एक निपटाई दी। बके नाही, कुल के जाने सब्जी उब्जी तीत तीत हुए, तो मिठवा रहे दी, बदियम खाई लेब, तब ठीक रही। हाँ, बाद में मिठवा खाई लेब। लाओ पहिले दलिया और सब्जिया कुल खाई ली। का जनी काहे ले बहिनी, अब हम खबोए नहीं खा पाइत। अब यह जानी लियो कि एक थरिया ई खाए रहन है, और कलुआ का अतरा बड़की अम्मा खाए नहीं पे छोड़ दिया रहा, तो ऊक थरिया, दुइये थरिया खाए पाए रहन है। का जनी काहे खवाबे नहीं करत। वहाँ अगवा देखे ना आइसक्रीमियो लाग रहा, दुइये तीन आइसक्रीमियो खाए पाए न है। का कही बहिनी, बतुआए लागी थे तो खाए भुलाए जाई थे, लाओ हल्दी ना खाए ली, नहीं बे केहू आई जाई, ये जानी लियो। मोटकी, कहाँ है? कुछ बना वना कि नाई है बहिन? अहि रे मोर मैया, झिनकू बप्पा आई गइन का? कहो मोटकनो, बना के तू यहाँ धमकत हियो, खेते में एक लोटा पानी नहीं पहुँचाई है, मारे पियास की जीव जात रहा है। अरे झिनकू बप्पा, का बोलते हैं, हम अउते रहन है। अब ये जुरते हम कहन कि लाओ कुल धे वही दी, ताला वाला मार दी, तब लेके चली खेतवा में। अउते रहन हम, जुरते तू आई गयो, ये जान लियो। कहो मोटकनो, लइके थरिया बैठी है वो, तू कहती हम पानी लइके आवत है। अपना खरती व्यंजन बना खाती हो, हमरे सबका खरती खाली वो दाल भात उसुन के धई देबू। अरे नाही हो, अरे ढुरकुलिया के जन्मदिन रहा कलिया ना, तो बुलाए रही खाए के, तो हम खाई लिए रहन है। और हम कहन लाओ एक ठो लिहे चली, एक थरिया भिनहिया खरती, हम कहन तो भिनहिया खाई लेबो, ये मारे तुम्हें खरती ले आ रहन है ना। मोटकनो, हमें खरती ला रहे हो तो का करे अपना बैठी हो खाए खरती? अरे नाई झिनकू बप्पा, देखत रहन बसियाए उसियाए तो नाई गए बे। हाँ, नाई बसियाई गए हो तो का करे तुम्हें खियाई? आओ जाओ बसिया नहीं, जाओ हल्दी ना हथवा धोए, आओ खाई लियो। मोटकनो, तोहार खा पानी होई गयो तो चलो हल्दी ना खेते में हंसिया लेके चलो धान कटाओ। का कहे हो धान कटावे के? धान काटे हम जाब? हमार बाप इतना दहेज दे के बियाह किए हैं तो धान काटे खरती? जाओ काटो ही चाहे पीटो। हे सुनो, जितना धान दहेज दिए रहे गेहूं चाउर ना, उतना खाए पी के वराई के करबू नहीं तो खाबो काओ? काहे नहीं करीत, बैठ के खाई थे, पकाई थे तब खाई थे जानो। जाओ काटो चाहे पीटो, मोटका देवी नहीं जाइए धान पिसान काटे पीटे, जाने कि नहीं? कल्ले हो चली चलो खेतवा में काटे, नहीं आज उठाई लाठी, ये जाने रहो तू। आज मार लाठी, मार लाठी, कल्ले जुबान संभाल के बात कियो तमीज से, नहीं भन्नाक फेंक जाके महटो में गिरबो, ये जानी रखियो। कुछ बोलत नहीं हम तो, तू मुड़त चढ़त चला जाते हो। उठा के देखो तू, आ तू लाठी उठाई के देखो तू आज। काव दिए रहे दहेज में, बड़ी उछलत हुई इतना? काव दिए रहे इनका बताओ? एक ठो खटिया दे दिए रहे, एक ठो साइकिल दे दिए रहे, और काव दिए रहे? काव नाई दिए रहे, काव नाई दिए रहे? छोटका भगोना, बड़का भगोना, छोटका भदेली, बड़का भदेली, कुकुर दिए रहे है, गद्दा रजाई दिए रहे, और काव चाही? तोर मुँहे काव लहर पावे लायक? कथोला सूतत जीवन बीत गया, हमार बाप दिए रहे गद्दा, तब गद्दा सूत ले हुए। नहीं मूड़ो गोड़ भुइये रहत रहा, पीठी के नीचे खाली कथोला रहत रहा, आहो कहक मारे। ढेर ना बोलो, साइकिल पा रहे अपने ससुरारी तो वो दे दिए ना, वो हमें उठा के दे दिए रहे ना। ढेर ना बोलो, दुनिया में दुल्हन विदा करे जाते कार लेके, और तू ले गए रहो रक्सा, वो ही पंचर होई गया जुड़ते, नाक कटाई दिए रहो। हाँ तो पंचर होए नहीं जाई, रक्सा बनावा मनई बैठा करती, भैंस बैठा करती थोड़ो। केका भैंस कहत हो, केका भैंस कहत हो? ओकर टायरवे सरा रहा जानो, सल्लाह टायर लगा के लेके गए रहो है। अरे सामाने तो मारो गोली तुहे, तुहे तो कम से कम नीक देवे के रहा है। हाँ तो तुहू कौनो बहुत नीक नाई है, एका जानी राख्यो। बात ना बढ़ाओ, कल्लम हंसिया उठाओ, चलो खेते में। हम कही रही है नाई जाब, नाई जाब तो नाई जाब, जानो? ना जाओ, आज हमहू जाती चौराहा, हमहू नाई जाब काटे, ना जाओ। हाँ तो नाई जाबो तो ना जाओ, हमहू जाती नइहरे अपने, हमरे मइया धान कटत बा, खाब बनावला क्यों नाई बा, हम जाते आज हमहू।